बीन बान ली, खेत सफा हो जाए, मैं लहसुन सब बोवे के है, लहसुन आलू, गोड़ चले गए न। का हो मेट साहब, का हाल है? ठीक है प्रधान जी, और बताओ। बढ़िया है, ये का करत हो? अरे का बताई, जो गोड़ दिन ना, हाँ। तो एका बोए बिथराई दी, का सफा कइ दी, एमा आलू, मिर्चा, लहसुन, धनिया सब बोवे के है। हाँ, हाँ, हाँ। तो हइये है, बोए बिथराई लियो। हाँ। लेकिन मेट होई के ई सब नाई ठिकात है ना, अपने बूते करत हो काम। अरे तब का करी, एको कमो तो नाई दिहो है मन। का बताई ना, असल बात ई रही कि 4 साल होइगा, हाँ। काम धाम भवा नहीं। हाँ। तो जौन वह पुरवा वाला खड़ंजवा रहा, हाँ, हाँ। तो ओका मौके में नाई लगवाएन है अबसे। अच्छा। कागजवा में फिट कराए पैसवा निकलवाए लीन है। अच्छा, तो वह हम कहा कि प्रधान जी हमका कमवा नाई दिहिन, तब की कहेन लिहिन? वही बात, अगर काम धाम भवा होत ना, हाँ, हाँ। तो तुका मेटगिरी में लगाया रहित। तो कुछ अपन खर्चा पानी निकला रहत है। यह बात, तो पैसा कौड़ी मिलत। तो ये तुम बोइती, ये जौन है बीनत बानत हो ना, हाँ, हाँ। ये सब थोड़ा तुका करे पर मजूर लगा ले, तू काम होइ जा। हाँ, होइ जाता है। अभी का करी, देखो, ई सार खोद चले गए ना गोड़ के। हाँ। अभी का हम बीनित है आज। तो वहाँ ये लहसुन और आलू सालू यह सब बोई हो? हाँ, हाँ, यह बोई। नहीं तो दियर होत है, अब का बताई, हमरे उठी नहीं बजट है ना, ई चुनवा लड़े के मारे। हाँ। जौन है वो पैसवा निकाल लेन है। हाँ, हाँ। जौन है कागजवा में पास कराई गए। हाँ, हाँ। मौके फोन लगवाएन थोड़ा है, हाँ, पैसा कौड़ी रहा नहीं। हाँ। तो लाख 2 लाख रुपया मिल गए, चुनवा में काम आई जी। हाँ, काम में आई जी। वह हम कहें चली जौन है अपने मेट साहब से हाल चाल ले, कहे से अभी है ना माहौलवा हमार। हाँ। हैं? हाँ, हाँ, है। हाँ, ई गौंवा अरे, ई गौंवा में है ना, है। और ई दीपावली में जौन थोड़ा कमवा करवाई दियो रहा। यह बात। बंटवाई दियो रहा गाँव में। सिसिया, हाँ, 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 हाँ। तो उसे और बन गए हैं तो। बन गया। अब आज लहरिया है तो सोचित है अब से कायदे लड़ा जाए। हाँ। तो हम बताई? हाँ, बताओ। चलित है बुलेटवा हमार वहाँ खड़ी है। हाँ, वो वाली? हाँ, वो कहाँ अब से, हाँ। जो है ललकईवा तो लायन है। अच्छा। हाँ, वो अब से बड़ी महंगा पड़ गए। कितने में पड़ गए भैया? वो 4.5 लाख में पड़ी। अच्छा। वो अगली पिछली दोनों में डिस्क ब्रेक है ना। हाँ, हाँ। तो तब भाई, तब हाल की है देती, बिगहा खान हरदी का बैठाए दिन, और हमरे घर के आदमी बिल्कुल आसाद होइ गए हैं। अरे, ये 5 साल खातिर प्रधानी का पाए गए, कौनो मिलके काम करे के राजी नहीं है। का करें, फ्री में पैसा आते हैं, प्रधानी में जनते हो, तो ये मेरा सब खावा करते हैं। हम ये सोचित है कि अगर मान लो अब से प्रधानिया जो हार गए, तो काम करे तो कोनो जानत नहीं है, सब आसाद हैं, 4 साल से खाई नहीं, तो ये खाए का ले आए, समस्या ई बात का है। यही का सोचा विचारा करी थे, यही खेतों में दौड़ी आई थे, हम घरे नहीं रुकी थे। प्रधान जी, जय राम। जय राम। और भैया मेटान दास, का हाल? ठीक है, और प्रधान जी? बढ़िया है, का से यही खोदे ताल के हजार थे ना हमार दिया। हाँ। हाँ। तो यह ऊ जौन 1 बीघा बैठवा गया, वही तो है। वही हो, ये कुल 1 बीघा और पार तो लाग है। हाँ, लाग तो बढ़िया है, लेकिन बड़ी गजब हरदी रही भाई। हाँ। खोदे कुल नास के हजार से का करी। तो घर अब गए ना आपके। अच्छा। ललका बुलटिया जब निकाले हो, खड़ी रही। हाँ, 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 तो हम सोचा कि घरे होई हो। नहीं चले आना ही है। तो जैसे हुआँ घर लड़का आदमी सब बताइन। अच्छा। हुआँ हरदी वाले खेतवा चले गए हैं। यह बात। तो उ तो हम जनते रहन खेतवा, तो चले आए हैं। हाँ, हाँ, हाँ। और बताओ, अपन समस्या बताओ भाई, का हाल है? समस्या यह है, जौन अपने मौजो कोटेदार हैं, हाँ, हाँ। वे बहुत समय आतंक मचाए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। का होइगा भाई? अरे, होइगा ई कि जैसे हमार 49 यूनिट रहा। 49 यूनिट रही? हाँ, जैसे 2 कुंटल गल्ला पाइत रहा। हाँ, तब अतरा तो पइबे करी हो। तो वे काटत काटत जैसे खरही बहरावा जात है, हाँ, हाँ। ऐसे काटत काटत ले आया है, 9 यूनिट पा कइ दिहिन। अच्छा, यूनिट कुल बहराए दिहिन? कुल बहराए दिहिन, जैसे खरही काट काट ऐसे बहरावा जात है, हाँ। ऐसे कुल बहराए दिहिन और 9 यूनिट बचा है। बताओ, ई तो कोटेदार भाई गलत काम के लिए, कहाँ 2 कुंटल गल्ला मिलत रहा, अब कहाँ? 25 किलो दिया था। बताओ। ओहू में 1 किलो काट लिया था। ओहू में काटा था? हाँ। तो वही से हम कहा कि चलिए प्रधान जी से कुछ बताई दी। हाँ, हाँ। तो जैसे उनके आदमी आए तो समझाए ले, नहीं तो बाद में बहुत गड़बड़ होइ जी प्रधान जी। नहीं, नहीं, कहो गड़बड़ ना कि सुल्ला लगवाए आयो ना कि मिटावन दास सुल्ला लगइहैं तब होई। नहीं, नहीं, बताए देबे। हाँ। अबे कोटेदार का चलिए से समझाए दी थे ना, वही बुलेटवा जाए थे ललकैया वाले से ना, हाँ, हाँ। जौन दीपावली में लीन है। हाँ, हाँ। हाँ, उनका जाए बताए कि दी भाई, अब सबसे बाझो मिटावन दास से ना बाझो। हाँ। हाँ, बहुत खराब आदमी है। हाँ, कहूँ बझाई दी। हाँ, उनका समझाई दी हो हाँ। कि हमरे पाला म नाई परे हैं। यह बात। हाँ। नहीं, उनका बताए देबे। हाँ, चलो ठीक है प्रधान जी, चली थे भैंस खोले के। अच्छा, अच्छा। हाँ। तो तुम रुको भाई। हाँ, बताओ प्रधान जी। भैंसिया पाले हो? हाँ, तुम ना जानत हो, दुई भैंस पाले हन। अच्छा, बियानी है को? हाँ, एक बियान है और एक गाभिन है। यह बात, एक गाभिन है। हाँ। यानी तो होई 1.5 लाख रुपए तो जायदाद होबे करी। हाँ, इतना तो होई प्रधान जी। का करी भाई, पैसा कौड़ी रहा नहीं ना, ई बिचवा मा कागज पर नरेगा का उ जौन है खड़ंजा पास कराइ लीन। हाँ। मौके पर नाहीं लगवायन है। अच्छा। वह 2 लखवा निकाल के चुनाव लड़ गया हन। हाँ, हाँ, तो उ सही रहे, जैसे उ रुपया वही खर्चा होई, हाँ। अपने जेबे से तो ना जाई। तो सोचे कहूँ 50,000 में अगर कौनो भैंस मिल जाए तो हमहूँ के देवाई दिहो। चलो ठीक है, हेरबे कहूँ मिल जाई तो देवाई देबे। का करी, दूध के बड़ी सत्यानाशी है। हाँ। प्रधान आदमी कमंडल लेके दूध डेयरी पे जाइत है, बड़ी शर्म लागत है भाई। सत्यानाशी आदमी सोचे प्रधान होके खुद आवत है दूध लिए। और का? हाँ, एक भैंस नाहीं पाल पावत है। का बताई, मुँह लुकवाए तो चले आइत है। हाँ, वो तो हइये है। दूधवा लेके डिग्गिया में धइ लीत है, हाँ, हाँ। चले आइत है। अपन आराम से। मौजा वाले सोचत हैं कि बताओ, ये प्रधान नाहीं भैंस पाल पावत हैं, हाँ। तब भाई जनता का पाली? जनता का पाली? और का? तो ठीक है प्रधान जी, कहूँ देखबे। हाँ। हमार तो भैया 75-80 हजार वाली है, यो मोट मोट ही लंबी लंबी। तो आज तकड़ी है भाई, हम ना ले पइबे। हाँ, तो तू वह कहते हम कहूँ हेर देबे। कहूँ हलुक अंदाज जाओ। हाँ, चलो ठीक है प्रधान जी। ठीक, ठीक। चलो। भाई, 200 साल पुरान बगीचा है हमार। अरे, बहुत बढ़िया बगीचा रहा, का बताई। जौन है, एक आदमी से कहन ना कि का भैया छिनगाई दिहो, काहे से इमा पुरान जमाने में पहले पंचायत निपटावा जात रहा, तो इका भैया छिनगइबो नाहीं किहिस, 1 लाख रुपयो लइ लिहिस हमसे, और सत्यानाशी कइ दी, मार अंजर बंजर होइगा। अगले हफ्ता में यहाँ पंचायतो है, और जौन है, का बताई, बड़ी समस्या है, लागत है कौन कर। प्रधान जी, जय राम। अरे जय राम भाई, और का हाल? सब बढ़िया है। और बताओ? और सब बढ़िया है। जौन अपने बाबा के ऊ कागजवा देहन है, ऑनलाइन पेंशनिया करावे की है। हाँ, हाँ, हाँ। तो होइगा रहा? वो तो होइगा रहा, बहराइच विकास भवन में जमा कर देना है ना, ऑनलाइन होइगा रहा। हाँ, तो मान लिया कि जैसे होइगा रहा, हाँ। तो 4 साल होइ गए, 5वाँ साल लगे हुए, तो यक्को किस्तिया ना आई हुई। हाँ, लेकिन उ जानत हो का रहा? हाँ। उ ऐसा समस्या होइ जात ही ना, बहुत जन के होइगा है, होइ जात। समस्या होइ जात ही। हाँ। तो का बोलत है, जो कहूँ हमरे घरे आइ गयो।